अरे सारी बहुत बेकार है। हर साले लेके, इधर आ। हाँ, तो बताइए मैडम जी, मैटर क्या है? हाँ साहब, बताओ भाई, ये जो बुढ़ऊ है ना हमरे, हाँ, हाँ, हाँ। हाँ, ये बहुत हरामी है। बहुत हरामी है सर। कैसे तू मारे इनका, कैसे तू कौन से मारे? अरे कैसे मारे? कैसे मार, मार, मार। ए बेटवा। हाँ बाबू। अब पानी सर से बहुत ऊपर चला गा बाटे। अरे, जवन मेहरारू घर में आ गए बाटे, हाँ? अरे, हम काव काव सोचे रहे हैं, लेकिन ये उतई मान, बतावा, यह गाँव में कौन बुढ़ापा ऐसे न होए केकरे घरे का कि जवन पतोह के लुगा पछारत होए। सही कहा। हाँ? तो हमार बहुत बेइज्जती होइ गई। हम अपन बेइज्जती हम बर्दाश्त ना करब। हाँ, अब बहुत होइ गई, अब ठीक न होए बेटवा। अरे देखा त बेटवा। हाँ बाबू। जब से आई है घरे में, आ अपने तो रानी बनी बैठी है। हाँ, आ जवन वो ससुर, हाँ, ओकर गुलाम, ओ ससुर ओकरे कहे में चलत हा। हाँ, आ हमसे तो ओसे कतौ खाना बनवावत हन, हाँ, कतौ गोबर कढ़ावत हन, लुगा पछरवावत हन, बर्तन धोवावत हन, चूल्हा पोतवावत हन। अरे राम, गाँव में केहू देखत हा तो बहुत चिढ़ावत हमका, कहत का हो बिरजू दादा, हम देखत ही कि अब तुहिन कुल घर कुल कमवा करत हा, झाड़ू मारत हा, पोछा लगावत हा, बर्तन माजत हा। अब काव कही हम, मूड़ी नीचे में हम चला आई था। हाँ? कहबा का बाबू, जब नालायक भाई मिल के बा है, मेहरारू अरे, भाई। बात बात पे कहत है पुलिस बुलवाए दे, पुलिस बुलवाए दे, हाँ? धमकी देथिन। बहुत पढ़े लिखे हैं ना। आ देखत हा, 9:30 बज गवा। अबे तक सोए के नाहीं उठी यहाँ। उठिए कैसे? 12 बजे जागिए, उठिए कैसे? अरे, अब हम का बताई, हम बहुत परेशान होइ गए हैं बेटवा, बहुत परेशान होइ गए। सही कहता बाबू। अब एकरे सारे के चलते हम कतौ मुँह देखावे लायक नाहीं है। अगर आज ई सही होत ना, तो एकर मेहरारू ऐसे ना होत। अरे, ई तो शर्म वाली बात है बेटवा। और का बाबू? चली लुगा धोई ओकर। अरे, हम खुद आपन लुगा धोई, सोचा। अरे, हम खुद आपन कपड़ा ना धोई पाए। चुप रहा बाबू, चुप रहा, का करबा? अरे, का हम चुप रही? ई दिन देखे से अच्छा है हम जहर खाए के मर काहे ना जाए। उनका जौन दिन बाप के अहमियत पता चले ना, वो अपने आप सुधर जाएंगे। अरे, ओका सारे के तो 24 घंटा बस मेहरारू, मेहरारू नजर आवत है। हाँ। हाँ? बाप का तो नौकर समझ ले ससुर। सही कहा था। नालायक। न काम करे का, न खेती बाड़ी जाए का, न भाजी उजी लावे का, सीधा मेहरारू जन का है, गोड़ दबाई है। हाँ, हाँ, हाँ। अरे, जहाँ से पहुँची, जैसे यहाँ घर में हम नौकर होइ गए ही, कुछ होबे न करी। का बुढ़ऊ बैठा है, हाँ? चल के झाड़ुए मारा, पोछुए लगावा। हाँ? जब होए तबई, ए, पुलिस बुलवाए देबै, पुलिस बुलवाए देबै। आज जवन होए के रहे, होइ जाए दे बेटवा। हाँ। आज हम सुनब ना ओकर बात, बहुत होइ गई अब। चुप रहा, चुप रहा, बैठ जा। हम चुप न रहब आज, हम चुप न रहब। हाँ, जब से हमरे घरे माई बाटी ले, हाँ, मारे यही पूरा खैला डहर मचाए दे बाटिन। अरे तू तो बेटवा छोट है, तू तो कुछ बोलत नाहीं बाटा। अब का करी बाबू, अकेले ही जानती तू बुढ़ाई गवा है, कुछ होए हमारे ही, हमें खोई वाला है। अरे बेटवा, अगर हम आज मर जाब ना, हाँ। तो इधर इतना खुश होई ना, खुशी के मारा नौटंकी करही, ऑर्केस्ट्रा करही, बैंड बाजा बजवही। लेकिन एक बात सुन रहा बेटवा, जब तक हम जियत है तब तक तहार खैरियत बाटे। और जौने दिन हम मरे ना, चार लात मार के तुहूँ घर से निकाल देही। ई तो है बाबू, जब जियत में तोरे इज्जत नाहीं करते, मारे के बाद कहाँ करी? अब हम बर्दाश्त न करब बेटवा, हम बिल्कुल बर्दाश्त न करब। चुप रहा बाबू, चुप रहा, बैठा, आओ बैठा। अरे काव बैठी, काव चुप रही हम? का करबा? चली। चुप रहा बाबू, का करबा? जब अपने नालायक निकल के बाद दूसरे का का? अरे काव नालायक निकल के? का रे बुढ़वा, बहुत ही सुबह सुबह काहे चिल्ला रहा इतना? आ का रे तैं? तोका पता है ना, सुबह सुबह हमारे बिस्तरा पे हमका चाय मिले के चाहिए ना, अभी तक काहे ना बनी है चाय? अबे तोका सुबह लाग बाटे, सुबह लाग बाटे। अरे 9 बजत है, कुछ तो शर्म करा पतोह, कुछ तो शर्म करा। अरे ना, हम इतना लेट उठित काहे के, तो शर्म करी के थके? अरे तहार सुबेर कब होत है? दिन के 12 बजे। कौनो काम ना भाई, अबे देखत हई। बैठा है, गप्पा मारत है तुसे। अरे तू हमका सिखावत हो कौन काम होए, कौन काम होए? हाँ? अरे तू चल के काम करा, हम सब तोका चाय बना के देई, तब पीबू चाय। और का? यह देखा, कहत यह चाय बना के ना लाया, चाय पीबू, चाय पीबू, शर्म ना आई आवत तोरे? अरे जब से तू हमरे घरे में आए बाटू, हमरे लड़के के खराब करके बहा दे बाटू। कहा नहीं इनका बुढ़ऊ चुप्पे करा लिया। चुप रहा बाबू, पुलिस बुला दे। अरे का चुप रही, का चुप रही? हाँ? हाँ? चुप करावत बाटी हमका। अरे तू बुला दे पुलिस, देख ले पुलिस को आइके। कहा था इनका बुढ़ऊ चुप करा लिया, नहीं जेल के रोटी तोड़वाऊबे इनसे हम। चुप रहा बाबू। अरे ना चुप रहा, ना चुप रहा। अरे का ये हमका जेल के रोटी तोड़ाई ही, हाँ? इन्हें कहे जरा रवाई ना, ना हम पुलिस बुलाऊबे, भाई नहीं। अरे बुला ले तू पुलिस, जब ना तू पुलिस बुलवावत बाटू। अरे हम यहाँ घर के मालिक है, मालिक। ठीक है ना? मालिक आठियाना हो, हमका दहेजो ले रहा तब ना जब समझ में आई तोरे। सुन ले, हाँ, सुन ले, हाँ। अरे पतोह, वहू पतोह कि नहीं रहा, बता देते ही तो काम। नहीं ठीक होए ना अब। अब पानी सर से ऊपर तक चला के बटवा। अब हम चुप न रहब। क्यों रे? बाबू, चुप की ना, तू चुप रहा, भौजी। शांत करा ले, नहीं तो का मारे लगा भैया। यह देखा, यह निकरी यहाँ, यह निकरी यहाँ। अरे का निकल गया ऊ? उधर ही हो तू अंदरवा। हाँ, रात के 12 बजे उठ तू। अरे क्या हुआ बाबूजी, काहे भाग रहे हैं आप लोग, हाँ? अरे काहे भड़कत ही? अरे पूछो अपने ही दुल्हनिया से। अरे जो हमारी मेहरारू कह रहे हैं उसको आप लोग सुनिए, उसका आज्ञा का पालन करिए। अरे आज्ञा के पालन सारे, का तो शर्म नाहीं लागत बाटी अपने बाप से? अरे जो हमारी मेहरारू कह रही है कि ऐसा ऐसा करो, तुम लोग काहे नहीं कर रहे हो, बताइए। सारे घर के मालिक बाटी हम, कि नौकर हई हम? फिर से कहा इनका समझा लेना, चल रहा है। ए, चुप मरा लिया यहाँ। ए, लौंडे, मेहरारू जिन रबा ठीक है, हमसे रबा जे ठीक बा। मेहरारू गुलाम, हाँ, मेहरारू ले गुलामी कर, हमें लगे ना है। हाँ, तो मेहरारू का अंगुरी देखो, सारे अंगुरी तोड़ देता हूँ। हम कहा तही सारे सुधर जा, नहीं हड्डी तोड़ के बैठा दे तो का। हाँ, तू सब सारे ऐसे मन बा, तू सारे ऐसे मन बा। अरे मेहरारू गुलाम सारे, पीछे कहाँ छुपत बाटा? अरे समझाओ बाबूजी, समझाओ बाबूजी, भाग रहे हैं हमारे ऊपर। अरे हमका समझावा तू, अरे समझावा अपने मेहरारू का। कहाँ पे बुढ़ऊ शांत रहा? अब शांत न रह भाई, बहुत होई गई तहार। अरे, जब हमारी मेहरारू कह रहे शांत रही, तो शांत नहीं रह सकते हैं। सारे, शांत रही। दे, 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 बाबू, मार। शांत रही, सारे, शांत रही। कैसे तू मारे, कैसे? कौन से मारे? अरे राम, अरे राम, मार, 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 मार। कैसे मारू तू हमारे बाबू को? कैसे मार, भाई, तू मार, कैसे? मार, तू मार, कैसे? एक सारे कौन मार? शांत रह जा। अरे सारे नालायक, हाँ, हमका बाप बेटवा के मरवावत बड़ा सारे। यही लाके हमार घर छोड़ भाग जा का दे, भाग जा। शांत रहा, अब्बा ये पुलिस वाला, अब्बा, अब्बा, अब्बा ये वाला, अब्बा पुलिस वाला। अब्बा मैं अरे तू का बोलवाबू पुलिस? अरे मरता हूँ बाटू, उल्टा पुलिस बोलवाबू। अब हम बोलवाओ पुलिस। अब देख लू, अब पुलिस आए घरे में। क्यों रे? अब पुलिस आए घरे में। और का? बेटवा, मोबाइल निकाल। मोबाइल निकाल सारे। हाँ, हाँ, बोलाओ बताइए। बोलाओ तो भाई। बोलाओ तो भाई, का तो है सुने। संभाल लेबू कि नहीं पुलिस वाले? संभाल लेबे हम, बताओ, बताओ। लगाओ, देर दिन कर सारे। हाँ। बोलाओ बताइए। बोलाओ तो भाई, तोरे कहे। बुला ले हमार मेहरारू बात है। अबे साहब नहीं फोन लगा, बाबू, हाँ, बुलाओ। हेलो साहब, अरे जल्दी आइ जा, जल्दी आइ जा। एक नालायक पतोह हुआ है बाटे। अरे काल कचरा भाई, अरे साहब कुछ पूछा जिन। जल्दी चला आवा यही ढड़रे में। हाँ, पहला ही घर हमार बाटे। अरे मारी डावत हाँ बेटवा पतोह मिलके हमका रे राम रे। अरे जल्दी आइ जा, जल्दी आइ जा। हाँ, आवा, आवा, जल्दी आवा। अरे छोड़, छोड़, अरे छोड़, मार डारत बा। अरे मार डारत बा। अरे छोड़। ए, ए, पतोह। ए, छोड़ा। छोड़ा, बोल, पतोह, छोड़ दे। पुलिस आवत बाटे। आ जाए तहार सबके एकरी निकाल देब हम। भाई, तो पुलिस आवत। ए, ए, पतोह। पतोह बनी यहाँ, पतोह बनी यहाँ। हाँ? शर्म ना आई आवत हो का? अरे सारे। समझा ले इनका। समझा ले सारे तू। कैसे मारे मेरे हम कहा तो यहाँ से उठाया कि बताई दे। हाँ, पुलिस पकड़ा आने आवे हाँ, आवे पुलिस। आवे जे पुलिस। जाबे जेल में टंग के। हाँ, आवे जे। जेल की रोटी खाबे दोनों परानी। तू तो पता लागे कैसे। हाँ, बेटवा यार आवा, यार आवा। सारे। संभाल लो, पुलिस आवत है। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, अब, अब। पता लागे। हाँ, लागे। पता लागे। अरे वो तो पता लगाई दे हम तो का। का मारे हो? हाँ। देवरे के तो का छोड़ब ना। हाँ। का में छोड़बे, का कइले? का छोड़बा? का कइले बा? 108 नंबर कपड़ा पहन यही है। हाँ, 108 नंबर कपड़ा पहन है। क्या न जाए? हाँ। दोनों जने अरे हम न जाब, तू दोनों न जाबा थे। हाँ। बहुत होइ गई। हाँ, बहुत होइ गई अत्याचार तहार सबका। उतरो, उतरो, जल्दी उतरो, लड़ाई हो रही है। अरे साहब, जल्दी आवा, हे, वह आ गए साहब। अरे साहब। अरे साहब। अरे साहब, अरे साहब, अरे दरोगा साहब, हमको बचा लो। दादा, अरे हमको बचा लो। अरे बताइए, समस्या क्या है दादा? अरे समस्या बहुत बड़ी होइ गई बाटे। ये हमार बेटवा हमका सबको मार के घर से निकाला था, दिनों रात बहुत मारे थे हमका। अच्छा। अच्छा, ये? ये, ये, ये। नहीं, नहीं, ऐसे कौनो, ऐसे कौनो बात नहीं है, दरोगा साहब। अरे साहब, यही नहीं, यही नहीं। अरे, तू का करत हो, दरोगा साहब हमका मारत है, वो समझावा तो का। हाँ, चल दे, चल दे, समझावा, चल दे। बतावा ना। हाँ, हाँ, चल दे। अच्छा, ये? अरे साहब, यही ना, इनकर मेहरारू हमका सबको मारत है। नहीं साहब, हम बता दे, ऐसी बात ना है, जो बुढ़ऊ है ना, अरे साहब, बहुत बेकार है। इधर आ। हाँ, तो बताइए मैडम जी, मैटर क्या है? हाँ साहब, बताओ भाई, ये जो बुढ़ऊ है ना हमरे, हाँ, हाँ, हाँ। हाँ, ये बहुत हरामी है। बहुत हरामी है सर। झांकत रहत हन हमका। हम नहाए वहाए जाई, खाना वाना बनाई, ऐसे झांकत रही है ऐसे। झांकत रहत हन, हाँ। ये बात है? हाँ, और जो देवरवा है ना, वो तो साला और चंट है। ये सार बहुत हरामी लड़का है। खाना बनाने वाला रही गई ना, तब वो ये बिलवा को झांके ऐसे। झांकत रहत, हाँ, ये सब बात है। रुको, बताता हूँ अभी इस बुढ़े साले को। हवलदार। हाँ सर। देख क्या रहे हो? मारो इस बुढ़े साले को। रुको, रुको, पहले इसे गाली देकर समझाओ। क्या बुढ़ा? हाँ, तुझे मैं है, करेगा नहीं? हाँ? नहीं साहब। करेगा? नहीं साहब, करेगा? अरे, नहीं, अरे, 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 और मारो सारे। ये मारो साहब, साहब, ये मारो, ये मारो सारे के। ये सारे मेरे, मेरा रुको, रुको, रुको। अरे साहब, अरे दरोगा साहब बचाई ला। दरोगा साहब बचाई ला। बचा ले। अरे। हवलदार। हाँ। देख क्या रहे हो? ले चलो इन दोनों को थाने में। अरे साहब, रुको, रुको, रुको। हाँ। पहले बात सुन ला यार। दरोगा साहब, पहले बात सुन ला साहब, पहले बात सुनो दरोगा साहब। सुनावा, सुनावा बा, सुनावा। सुना दे, सुना दे। बताओ। सुनावा। दरोगा साहब फोन करके हम बुलाए तो का? हाँ। ये सब बेटवा पतोहू। हाँ। हमसे कपड़ा धोवावत हन। हाँ, बर्तन मजवाई ही, झाड़ू लगवाई ही, हाँ, चूल्हा पोतवाई ही। साहब, बहुत जुलुम हो और अपन कपड़ा धोवावत ही, बर्तन मजवाई ही, सब करवावत ही और मारबो बहुत करत साहब, बहुत अत्याचार। सच बोल रहा है? नहीं साहब। नहीं साहब, ऐसी बात तो नहीं है, ना है, झूठ बोलता है। झूठ बोल रहा है साले। अरे नहीं साहब। साहब, साहब। सुना। हमारे मेहरारू बतिया सुना। अरे तू बताओ, का कर दिन तोरे साथे नहीं तने? हाँ, बताए तो इनका, इनने हमका झांकत रहत हैं, जहाँ जहाँ जाई थी, ये तो और ऐसे पीछे पीछे लगा रहत हैं। क्यों रे? धड़कन झांके, कहूँ बोक्का से, कहूँ खिड़की से, हमका ताड़े रहत हैं हमेशा। सोचा, सोचा दरोगा साहब, जो नहीं साहब। नहीं, नहीं, नहीं साहब। नहीं। अरे साहब, हम कहाँ झांको मार साहब, साहब, इनका देख लीजिए, साहब, इनका देख लीजिए। अरे साहब, झूठ। चल, तो बता। झूठ साहब, झूठ साहब। अरे साहब, छोड़ दे साहब। अरे साहब, छोड़ दे। अब हमार तोहर जमायत करा जाई बनो से। दोनों जने गए ना? अब बहुत हद तक कह दे रहे हैं बहुत हद तक कह दे रहे हैं। हाँ। काम एक्सरसाइज करत ना रहे हैं घरे ना? भाई साहब, नमस्कार। अगर हमारा वीडियो अच्छा है, शेयर करिए, लाइक करिए। बस, नमस्कार। भैया, चैनल सब्सक्राइब कर दीजिएगा, नया हो जाए, वीडियो को लाइक कर दीजिए, शेयर कर दीजिए। और इनके बियाहवा का? हाँ, इनकर बियाह ना होता है भैया। ये देखा, बरवा झर के। बरवा झर के करन कमाए, 6 महीने बाद लौटे, आधा बारह गंवाए देन बेचारो, बहुत रोवत रोवत रहन हमके, रहिया देखो सपोर्ट करवावत है, तोहार बियाह के जान हो जाए। हमका जौन खतरनाक मेहरारू मिल गया है, बाबू को मार के जेल भेजवा देता है। बाबू कुछ कहबा? अरे काउ कही भैया लोग, जवन जमाना आइ के बाटे, हाँ, औरतें की सुना जात बाटे। हाँ। अब तो हमारे सुन न जाए। सुन न जाए। अरे हम का, अब ज्यादा हम कुछ कहा। अबे भैया, मेहरारू गोर बाटे जाइए, हम बचा रही बाबू, जाए, जाए, जाए। अरे वो तो जाबे करो। तो गाइस, मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।